एक हमार बिटिया बा ना, एक काम धंधा नाई करत। ई नाई कहत बाटे, एक मम्मी गोड़ पिरात बा, लियाओ कोयर सोयर नाई देई गोड़ उनके। दिन भर टहरे, यही दुआरे, वही दुआरे, यही फेरी लगाए। एकर भलवा भाई नाई कहत बाटे है कि हेलो माई, हमरे बूढ़ा फोन करे हैं। का तोहार बूढ़ा फोन के हैं? ले बतिया, पता नहीं का कहत हैं। द। हेलो। हेलो। हाँ। नमस्ते समधिन। नमस्ते, नमस्ते। और बतावा? और ठीक बा, कैसे हऊ? ठीक है बहिनी, आपन बतावा कैसे बाटू? इहे डोंगवा लियाई आवे चाहत है, यही सोमवारवा के। अच्छा, अच्छा, चला बहिनी, अब तो बियाह कइ देहे तोहार हबई किहिन, चला 8 दिन के मौका दा, कम से कम ई सोमवारवा आतर वही सोमवारवा कहा। नाही, हम देखत हऊ परेशान है, बेटवा आके बैठे बाटे, ही सोमवारे के आवे दे। अच्छा, अच्छा, चला कौनो बात नाई बा। हमें ले दे के जरूरत नाई बाटे, मन कहे दिहु, मन कहे कुछ जिन दिहु, हमें खाली लड़की बिदा कइ दे बस। चला ठीक बा, तब वदवा कन्फर्म है बा बहिनी, चला तब रखा फोनवा, बतियावत है। ठीक बा। का रे बिटिया? हाँ माई। ओतकी पारी त बियाहे गई रही, कैसे करी तोरे के थक सहूर रहू ना सीखे है? अरे माई, हम गए रहे, हमें कुछ का कहिए, कार मुँह ना करे देती हमार बूढ़ा। अच्छा, ओतकी त पहली पहली गई रहू, ना काम धंधा करे दीन, लेकिन बिटिया एतकी जाबू त काम धंधा करे के परे। अरे माई, त टेंशन जिन ले, होई जाए कुल काम। टेंशन का लेत हई? चला घरे किचने में, रोज तोहई हम सिखाइब। चाय बनवा, सब्जी कैसे बनाई जात, दाल कैसे बनाई जात, चावल कैसे बनाई जात, रोटी कैसे पोई जात, कुल हम सिखाइब तोहई किचने में। तू रोज रहा करा किचने में। अरे माई, हमें कुछ जिन सिखाओ, हम ना सीखब ना, हम जाते काकी ये तो अपन खाली तई बाहरे बाहरे दौड़बी। हाँ। हाँ, ना कोयर बाले जान, ना तई गोबर उठावे ऊपर पाथे जान, तई कुछ जवन पर जाए बुढ़िया वही कहे तो वही खाली रोइबू, बुलुक्का झरबू। हम ना रोइब, तू जिन टेंशन ला, ठीक हो ना? हम अपन कुल काम धाम कर ले, हमार मोबाइल दे हमें। मोबाइल, ये मोबाइल ये देखबू और कुछ ना करबू। हाँ, तू रहा। बिहान से किचने में चलू, सारा काम तोहे सिखाई। चला। मम्मी कोयर नावत हई हम, ये बाटिन खाली फेरी लगाई दुआरे दुआरे, मोहारे मोहारे। हम कुछ करब उरब ना, जा अपन करा। हाँ रेशमी, कैसन फोन करत रहू? अरे हम अपने बूढ़ा से बतिया लाग रहे, तबे काट देत रहे हैं। हाँ, और? ठीक है यार, का बताई, स्कूले हम अवैया रहे, लेकिन अब का बताई, मतलब मने नहीं कहत पढ़ाई के अब। हाँ, और? का रे बिटिया? का माई? जब देखा तब वे मोबाइलिए लेके तई कैसे बतियावत है रे? सहेली है ना, और कैसे बतियात? बियाह शादी होई के बाद अब बतियाब ना, तब कहाँ बतियाबे? सहेली है, खाली ये बतियेबो तोहे निक लागत, मोबाइलिए लेके हरदम खड़ी रहबू। हम तोहे कहे चला किचने में, तोहे खाना वाना बनावे के सहूर सिखाई दे, तो तू हरदम खाली मोबाइल लेके देखबू। तो अपने जमाने में ना हमें मोबाइल दे रहू, तो हम अपन मोबाइल अब पाए अपने ससुरे में तो चलाइब ना। चल किचने में काम कर। हम ना करबे, हमार मन नाहीं कहत, जा अपन बनाई खाई ले, जानू कि नहीं? अरे सिखबे कुछ, का जाबी करबी वहीं? हम कई लेबे, चला शांत रहा। वो आधा पारा बात है दिन में, का जानी का कई लेही, केथक साबुन, केथक गुण। चल अच्छा, हाँ, बर्तन वही माज ले। हमार मन, हमार हाथ करिया होई जाए, जब हमार दोंग पारा बाटे, मैं दुल्हन नहीं देखत का करबे? हाथ करिया होई जाए, बर्तन माजे। अच्छा, बर्तन न माजबी, हमार कपड़ा धोई ना, चल। कपड़ा धोए मार ना टूट जाए, हम ना करब उरब। जा, चाहे जौन करे को अपन कैला जानू ना, हमें ज्यादा जिन करा। अरे बप्पा रे बप्पा, ई तै का सिखत है, का करे चाहत है? का करे चाहत है? बे बियाह शादी कराऊ, ससुरो में जाए करी, हु करी, कहाँ करबा, हम ना करब, हाँ, नहीं जब ते। केथाउ कर गुनाह ना आइबे, त का जाए कौन देखाइबू? हाँ, हम देखाई लेब अपन, जा, कई लेबे। कैसे कई लेबू, ना सहुरवा आए त? कबहू किचने में ना गयो, कैसे काऊ बनत, कैसे काऊ बनत है, कैसे का होत बा, एक्कौ कामे धंधा तू लगे लागत हौ। तनी फोन आया, अपने सहेली से बतियात है, तो माँ एक टीप दीन, ये कहे को महतारी कितनी झगड़ाऊ बाटे। महतारिया ना झगड़ाऊ बा। ई कहीं बेटिवा कथक सहूर ना हुए। चलो ठीक बा, तोरे सब बात बनवा। सबेरे से ये काम ना के हैं, ये कढ़ैया खाई ही और दिन भर मोबाइल लेके बतियाई ही। दिन भर उहाँ कोयर काटा, हैरान होई जा, न बालई जा, न गोबर पाथई जा, न गोबर उठावई जा, न किचने में जा, केथौ बिना तू ना जात हऊ। कवन सहूर देखाइबू, तोहार बूढ़त फोनवा किहिन है। बियाहे में गए रहे, इतना हमार सास ना चिल्लात रही, लेकिन जितना ते माई चिल्लाई ना आवत है, हम खाई जा भी लागत हम चिल्ला चिल्ला। हाँ, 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 खाई चलो ना ठीक आवत हो, बहुत है। ज्यादा जिन चिल्ला, ठीक हम हो ना? तो इहे टेंशन में परी है कि हमार बिटिया काव देखाए, कवन सहूरवा, बिहान हमारे बेइज्जती होए, यही टेंशन हम परी है। भागत है मोबाइल लेके, भागा, भागा, देखी कवन सहूर करत हूँ, ओरहन नहीं आवे हमरे लगे। हाँ, हेलो रश्मि, अरे यार, माई रही, वैसे चिल्लात रही, जान तू ना, दिन भर कहे खाना बनावा, हे करा, हो करा, अरे हो करा। बिटिया, फिर भाग के आई त ये फिर फोन लग बैठी। का करी माई, कैसे हरदम ते हमें बैठत उठत देखत ही, भारी रहत का तोका? भारी नाहीं बे, ना कुछ कही, ले चल चूल्हा सैंत ले, पकड़। हम ना सैंतब, तब जानू कि ना, हमार जीव पियवा ले आओ तू तो, हमें जितना दिन हम समझा बियाह कइ देउ, तो हमार जीव कबाहत होई बाटे। कबाहट नाय, हम महतारी रहे बर्दाश्त करत हई, सास ना बर्दाश्त करे, बिना केहे ना रहइ दे। हाँ। अच्छा ना रहइ दे, तू तो रहइ देत हऊ ना, तू तो सुकून के रोटी दूध खाए ना देत, हमार खाब देख के तो भारी भा बाटे। अरे बिटिया, सहुरे बिना कहत है, खाब नाय भारी भा बा। सहुरे बिना महतारी बहुत कुछ कहत है। चला, चला चूल्हा सैंत ने आवा, और बर्तन माजी ने आवा। यस तू चली जाओ, जानू कि ना, हमें जिन ये कमार कान खा, जानू कि ना, यस जा हटा। हम ना जाब, हम ना जाब, तोहईं आज मन में जौन अपने मन के भाई हो, बिना मारे ना छोड़ब। चला, चल, लिहा जा चल, सकता है। चल के चूल्हा सैंता, चल, चल चूल्हा सैंत। तै जानत है बियहवा के सब जुटा बटुरा रहा, नाय करे धरे देस, जाने होई पहली पहली लड़की आई बे, सैंत चूल्हा, उठाओ। हम ना सैंतब माई। कैसे ना सैंतबू? ला पकड़ा, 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 पोतना उठाए सैंता, जल्दी करा। कितना गंधात बा बुढ़िया बे। गंधात नाई बा। हम महतारी वहिया बैठी रहे, तोहे सहूर बतावे बिना। खाली सब लिया, तोहे फरमाए दे, ई कहीं आवा, ऊ कहीं आवा। अरे माई तो जैसे मुंह से मरा रे, इतना गंधात बाटे, अरे राम रे। कहत है बिना मारे के ना पड़े, डंडा उठाए त हम मारब जरूर। अरे बूढ़ा, बियाह होई, तू हमें मरबू, बतावा। बियाह होई त करतब करा, बिना करतबे के ठेकान ना लागे। चला, चला। इतना गन्हात बगर गन्हात बा। अरे माई रे। तोरा ससुरे ना बाटे चूल्हा उल्हा ना सैंतै खोए। वही ना बा, वही मारे गैस बाटे, ठीक हो ना? अच्छा, चल, सैंत जल्दी चूल्हा, पोतना उठाओ, उठाओ पोतना। सैंत, सैंत। अरे माई, हट, हमरे बस का नाई बा, हम ना करत, बुढ़बा नहीं ते, हमारा यहाँ देखा तू गन्हात बाटे। पहिले ही हम तो सोचे रहे, एक ही फेरा हम कुल करवाही, धरवाही, तोर एक दाई निक से आरती उतरी, तो ठेकान लाग, ते सोचत है ऐसे हम सब दिन रहब। और ले, का? ले, ले, सैंत, सैंत। सैंत, अगुआ निक मिले रहा, निक घर दुआर कराए देहे बा। हम ना करब बुढ़ा नानी, हमसे ज्यादा जिन चिल्ला, ठीक हो ना? ना सैंतबे? नहीं, हमारा मारी। हाथ इतना नहीं। उठाई ले डंडा। नहीं, माई। सैंत, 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 सैंत। देख, ऐसे सैंत जात है। ले, ले बात, हम सैंत अरे राम रे, कुल कपड़वा पड़म लग जात हमरे। ऐसे सैंत जात बिटिया। तू सैंता, हम ना सैंतब। हाँ, बताइ देत है, देख ले ना सैंतबू त। हाँ, देख देखाओ। ले। हाँ, देख ले। ऐसे ही अपने घरे सैतू पोतू, बेइज्जती जिन हमार कराऊ। चला। हाँ, चल ठीक बा, सैंत ना, हम जाते हैं तनकी हमें फोन बतियाए के बा। जा, जा, तू फोनवा बतियाइबू, चला, हमहू आवत है। चला। मलकिनियो हमरे पता न कहाँ देखात ना बा। हम यहाँ रेडी होइके बैठा हई, पतोह आने जाए के बा। ए मलकिन, अरे मर गई का हो? लागत ओके डेटइ बिसर गए बा का? तोरे आगे मर जाए इतना निकल रहा, खत्म जाए रहा बा, तसु बसु बात बोलबा, जा दान पतोह के लिया के आवा, हाला 200 रुपया। 200 रुपया में कौन मीठा आई? 200 रुपया मीठा ले ली है और सेब संतरा ले ली है, आवे ले आगे जब विदाई पाए दे के आया। विदाई के भरोसे हम जाब? हाँ। जा तो आऊँ, मलकिन गजब करत है, बतावा, विदाई के भरोसे हमें भेजत है। 200 रुपुल्ली में हमें लागत न उधारे ले जाए कोई कुल। काखा जिन, जा लेके आवा, मनई समधियाने जात, हलक चलक से जात है कि तू गोबर गोबर करत है। चल अच्छा, जात है, हम लियाई के आइब, तनिका कुछ बनाए बनाए रही। हाँ जा, आए पतोही बनाए त खाया। अब पतोही खाते खाबू? तब का खाबे? चल से ठीक हो, जिन बनाए रही, सही कही। पतोहिए बनाए तबे खाई। आठन दिन से दिन गिनत है। आज सोमवार, शनिचर, सब संझक सबेरे लखत है, कब पतोही आवे, कब आई क्या है, कहाँ जाता? जात है लिया का ई पतोही, तो हूँ बहुत आशा करत हूँ। आज कहिए सपना सजावत है, एक बरिस से पतोही आवे, बनवे त खटिए भात गोड़ धोई के आई, बैठ के खाई। आज हमरे बिटिया का अनमार आवत हैं, कुर्सी उर्सी धई दे। आज हमार बिटियो चली जाए, हमार रच के मोह बलारा रही। आउ गन। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। आवे बैठे। बैठे। अब देखा। हाँ, हाँ। जल्दी से उन्हें खाली कही दे तैयार होइ जाए। अच्छा। हाँ, हमरे घरे में हमार जवन बूढ़ा हईन, हाँ, हाँ। वो प्रतिज्ञा कैले हईन कि अब पतोह आई जाए, उहै बनाए खाना, तबे हम खाब। अच्छा। इतना दिन तक बहुत हम बनाए खाए। हाँ, हाँ। बियाहे के गए रहीन, एको दिन जानत हऊ न, छुए ना दे रहीन। अब की कहत हईन, जौनी दिन पतोह उतरे, वही दिन से हम खाना ओके बनवाए खाए। जाओ न, फटाक से करब, तैयार होए। अच्छा, रुका, पानी वानी लियाई, पी ले तब। पानी के चक्कर में जिन परा। आज पतोह लियाइ चलत हई, बुढ़ियो के अपने आराम दे देत हई। आराम से पतोह बनावे, वन बैठ के खाए, हमहू बैठ के खाई। अब बुढ़ाई बेर करब काउ, धीरे धीरे 45-50 उमर होइ गई। ला, अब तो पतोह लियाइ जाए क बा तोहैं, पनिया पी ले, जा लियाइ के। ले, जब न मनबू त लावा पनिया पी लेत हई। पी ला। ढेर पुरान गुड़ा हौ का? नाही, ढेर पुरान ना है, सोई गुड़ा हौ। बड़ा बदबू मारता। उहे मिठाइया हमार निकार के लाए होतू, दे दे होतू, उहे मार ले होई, का पुनाइन पुनाइन गुड़ महकावत हऊ। अरे पी ले पानी। चल हम पानी पी लेत, जा लेके आवा। पी ले, पी ले, तैयार करत हई। बतावा, रास्ते भर इमरती लेहे रहे, गम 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 गमकत रही। हम सोचे पहुँचे के बाद हमार समधिन दो इमरती धइ के लिअही, हमहू पानी पियाई दीन, लेकिन ए न हमरे मन कुट्ट कइ दीन। हमार मन आधा होइ गा, जवन गुड़ लिया है बसात पूरा। मन बेकार होइ गया, जल्दी से पतोही विदाई करे, हम लिया के चली। कितना मस्त फोटो आवत है। तनी ओढ़ के फोटो खींची देखी। एक तो सड़ियो ना है। अरे हे बिटिया। हाँ माई। तैयार होइ जो, तोर बुढ़ऊ आके बैठा है, तोके ले चल पहुँचाए दे, विदाई कइ दे। अरे माई, हम तैयार होके बैठी है ये। और एक बात बिटिया सुना। हाँ माई। तोहार बुढ़ऊ कहत हैं कि पतोही क हाथे का आज हमार मालकिन खाई, कहिन है पतोह लियाइ के अइबे बनाए तबई खाब। तो कवन दिक्कत है माई, हम बनाई लेबै। बनाई लेबू ना? चला बिटिया, तब ऐसे निक कवन बात बा। चला, चला तब, तैयार होइ जाऊ, चला। हम तैयार है, कब्बे बैठी है माई। चला। अरे, ये सब विदाई करत हइन कि बीरबल खिचड़ी बनाई दे, इनको समझी में ना आवत बा। अरे, अइबू हो? चलो, हमहू बाहरे बैठ के अब का करी, समझी में ना आवत बा। लागत आज हमरे मलकिनिया रोटियो न खाए और पीटे हमें ऊपर से। चल, चल, रहे दे भाई, ले जाई उनके घर जो है। चल। आराम से माई, ते तो अपने गोड़े परेशान है एक ते। चला बिटिया। चल माई, अपन ख्याल करी। जिन रो, जिन रो। चलो तो हम जल्दी ही मंगाई, जिन रो। अरे माई। चला। जिन रो। हे बहनी। माई, अपन ख्याल की ना। चला बहनी, हम खिया। चला। आवा जल्दी से, रोवा गावा जिन। चल रनिया, अपने घरे सोझे से रहू। चल माई, अपन ख्याल की ना। ठीक है। हाँ, खाए पिए के ध्यान दी। हाँ, हाँ। ठीक है माई, लेकिन माई ना जाए के मन कहत रहे। जा बिटिया, एक्के दरे थोड़ा रहे चले, ससुरे जहाई के परे। चल आवा, बैठा, बैठा। बैठ जा। चरचकवा ये बिना ला लिया है ना, बड़ा ऊंच कूदत उदत है। चला ठीक है, वो लेके जा। चली? सर सामान चाहता हूँ ना रहा, तब जात है। जा। हाँ, जा। बिटिया हमार चली गई, अब हम अकेल होइ गए, रही रच के मुँह बोला रही है। का कहूँ? पतोहू, देखा, आइ गऊ अपने घरे। चला मलकिनिया, ए मलकिन, मलकिन, मलकिन हो। अरे लिया के आइ गए पतोही के यहाँ, आवत त कहाँ हो? अरे बाप रे बाप, धाने खेते में हई तब हम घरा में घुरावत हई। नहीं, धारी बिने पानी चलावत है। आवा जल्दी आवा। एहर से आवत हई, तब हम कहे कहाँ गायब होइ गई। दुल्हन रची है, आवा। चलो और सामने चला। तनिका अच्छे से मनाऊ चुनाऊ। तोहई मनाए देता, 9 महीने पोता होए। हम तनिके गाड़ी खड़ी कइ दी ना। चली जा घरे में। पतोह आइगी, अब हमें आराम होइए, बहुत आराम भा। अरे मलकिन। का हो? हम ही कहत रहे ना, जा पतोही के हाथे से रोटी बनवावा, उहै लियावा, गरम गरम रोटी हम खाब। अच्छा, अच्छा। ठीक है? हम तो कही कहा था, जात है पतोही चार समोसा लियाए। चार समोसा धियान जिन करा, जा मनई ना ओसे बनवावा तनिके रोटी खाई, देखी कैसन बनावत है। बियाहे कहे बनावे के कहू नई नोसर हौ। अरे तब के बियाह बनवावे लागित का? हाँ, तो अब तो पुरान होइ गए, अब तो बनवाई सकत हो दोंगे। चला ठीक बा। हाँ, ठीक हो। लिए जा बनवावा त। बनवा के फटाक से लेके आवा। ठीक। हम ही बैठ के अगोरत है। यार, बहुत लट पर गई बाटे। एक तो आज राती तेल लगाए, काल बार धोई लेबे सुबह। ए दुलहिन। हाँ मम्मी। तनी हमरी ओर ताका। का? अच्छा, ओहरे ताका। हम उ कहत रहे ना, बार झारत हो। हाँ। चला, ऐसे लपेट ले जानू बरवा। और तोहार बाबू तोहरे हाथ के खाना खवासा है। तनके चल तू रोटी बनाई दे तू। हे मम्मी, के बात कही, बुरा न मनबू? अरे दुलहिन, का कहबू बतावा, चाहे कुछ खाए के मन होए, संझा जइही बजारे। नाही मम्मी, हम कहत रहे एक आध महीना, एक आध दिन संभार दे तू। काऊ संभार दे, लड़के भब का? नाही, जैसे आज बनाए दे तू न, तब हम अरे बनाई। चला, भगवान जब संभारे के समय करिही संभारब, अबे चला बनवा, अबे संभारी। चला ठीक मम्मी, चला। तो कहीं कौनो बात होए दुलहनिया कहत बा, खाए पिए के मन कहत होए। चला। चला ठीक है मम्मी, चला। दुलहिन। का अम्मा? आवा, आवा, आटा साना बहिनी झट से त। अटवा तू साना, अटवा तू साना, अगिया हम बारत है। तनिके जल्दी ये बनवा, तोहार बाबू बनने भुखान हन, वही बेला के तीन ठे बार भुखऊ आगे आई जाता। हट। ठीक है मम्मी, सानत है। साना, साना बिटिया। चूल्ही बनावे के का मम्मी? अरे उ का है बहिनी ने, गैसवा खतम होइ गया, तब हम कहे चूल्हिए बनाई दे। का हम सब विदेश से आए है, गाँव देश के तो है। हाँ मम्मी, लेकिन बहुत धुआं लागत है। अरे धुआं लागत का नहीं, या खाई पुरान मनई हम बनाई नहीं आई थे, तो नहीं नोसर हऊ। अटवा थोड़े सानी मम्मी, खाली तू ही पापा तो हऊ, हम तो चावल खाई थे। बबुए भर के साना, अपने हम खाए है बहनी, जोन्हरी की रोटी दूध हीच ले रहे। अच्छा। वो तो गरहन खेते में। मम्मी को लोटा ओटा गरम गरम खाए चाहत हन। अरे अम्मा, अटवा मजे गील होई गया। अरे रानी, कैसे गील होई गया? एक बूढ़ पुरानी खाना खाए बैठे हन, तो अटवा गील होई गया। कवन सहूर से काय बाटू? अम्मा, थोड़ा सा अटवा ना ले। कैसे अटवा ना लेबू? साना झट, बुढ़ऊ भुखान हन, जैसे समझ में आवे वैसे करा। लड़किया हो का हो? तनकी सा अटवा ले लेत है। अटवा ले लेत हऊ। जल्दी साना बन जाए, जंतु नाई। का जानी कवन सहूर सिखाए हैं, कवन तोहर माई सहूर सिखाए बाटी? हमार माई कहत रही है, सहूर गुण सीख ले, हौदी पानी गोबर खाना पीना बनाई कुल सिखावत रही, लेकिन हमहू अपने मनमानी रहे। ए दुलहनिया, ये हमार बार की जल्दी बनाओ रे। अरे अम्मा, बनवत है, अटवा सानत, गील होई बाटे ना सुनात। एक दिन खाना आज पहिले पहिले दिन आए, तिनकर अटवा गील होई गए। नैहरे में बनाओ नहीं, नहीं है क्या? नहीं अम्मा, बनाए। तब पाओ जल्दी, पाओ हमार रोटी बनाए, सान ले जल्दी से। बुढ़ऊ भरे क आटा जैसे लागत बाटे, का बराती भरे क आटा सनात बा। तोहर सारी रात ना घंटों से लेके बैठी हऊ। और दुई हाथे एक चुटकी पिसान सानत हऊ। दुइये रोटी बुढ़ऊ खइहैं, उनके पचत हइये नहीं, गैस के मरीज हैं। अरे मोरी मम्मी रे, का बताई, तो चपक जात बा। अरे मोरी माई, बुढ़िया कौनो एक्शन न ले हमसे। आज महतारी सिखावत रही, सहूर गुण सीखी ना पाए। दुलहनिया, डार रे रोटिया। दुलहनिया। हाँ अम्मा, डालत है। डाल, डाल, तब जरा जाता। ई का दुलहनिया करे, ई कवन रोटी बनवत है? ई तो छेड़ा बोकड़ी न खइहैं। अरे मम्मी, बनावत त है ना। आ रोटी है, चिथरा काट काट धरे हौ। गील होई के बाद का करी, पसर अरे जाता। बहिनी, तोहरे बाबू को आगे कैसे ऐसे रोटी जाए? तू कवन सहूर सीख के आई हौ? अब बनावत त है मम्मी, अब का चिल्लात हौ? अब अपना जौन अरे बहिनी, तू रोटी है ई? ई रोटी है बचवा? तब का हो, खाए लेंगे पापा। ऐसे रोटी तोहरे नैहरे में बनत है? हाँ, बनत है। अब का करी बतावा, हमार जियरा डेरात है बा। अच्छा बतावा बहिनी, तोहरे रोटी नाय बनवाई सहूर बा, और कथौ सहूर बा कि नाय? हाँ मम्मी, जात ही, हम बर्तन उर्तन माज लेत है। बर्तन माज लेत ही, अब तक हम बुढ़वा के बनाऊ दे होइत, खियाऊ दे होइत, जहाँ ओकर जाए के रहा चला गो होतई। मम्मी, हम जाती बर्तन माज ले, तब तक तू बना ले तो सही रहता है। अरे जा बहिनी, जा, जा, तू पतोई हौ, खाली देखाई में निक बाटू। ला मम्मी, तब बनावा, हम जाते बर्तन माजे। बहुत धुआं लागत है। जा, अच्छा, तो माज ले जे, हम बनाई ले जे। मम्मी, अरे मम्मी, फिर जल के मम्मी, अरे मम्मी रे। अरे बहिनी, तोहरे केथा सहूर बा? अरे मम्मी, हम ना बर्दाश्त पनिया धोवत हौ, झलका पर जाए। एकरे केथौ के सहूर नाय भगवान। हे भगवान, कवन पतोह बाई, अब्बे बुढ़वा बरबराए हमका, अब आटा साने से गील कई देस, रोटी दुइ ठे बनाए चिठरी चिठरी। अब चली हम आटा सानी त रोटी पोई, अच्छा जाई माजत बा, हम बनाइब कैसे। अरे बाप रे बाप, वॉशिंग मशीनिया में कपड़ा ना रहे, तनी के चली ओका हम निकारे आई, तब आई रोटिये पोई, नाही तब हम लपेटी ले, का बताइबे क्या रे? बूढ़ा हमें रोटी बनावे के कहिन, हम बनाए नाई पाए, चलत हई हम काकी हाथे बर्तनवे माज के उनका खुश कई देबे। चलत हई, जब ई काकी वॉशिंग मशीन कपड़ा निक से चमकाई देत है, एकदम निक धोई देत है, चलत हई हम कुछ दिमाग लगाई, बर्तनो ही हम चमकाई देत। मार बूढ़ा माजत माजत हाथे कहीं राखी कहीं घीस नाई है ने, करिया होई के बर्तन। अब एका ऐसन वॉशिंग मशीन चमकाई दे ने कि जौने हमार बूढ़ा हमार शीशा देखिहैं दिन रात बूढ़ा। चलत हई वॉशिंग मशीन खोलब, कपड़ा उपड़ा तो नाई धरे हैं हमरे अम्मा। इही में नाई देते खड़खड़ाए, कपड़ा साफ हो जाए कि बर्तन वर्तन की। ई नाई जात बाटे, एकर रख देते पे, एकर बाद में धोई बर्तन मजे खोई। कहाँ बड़ उ लाग बा बटनिया? लागत करे हे दुल्हनिया। का अम्मा? करे में कपड़ा डाल जात, कैसन बर्तन ले खड़ा है तैं? अरे अम्मा, बर्तनवा बहुत करिया होइ गया, हमके लावत भीम नाई दे, वॉशिंग मशीन में चमक जाए। अच्छा, अच्छा, सोचत हौ जितना गोर हम है उतना गोर बर्तनवा हो जाए। अरे अम्मा, तू शीशा देखबू तो मैं देखाए एकदम चमक जाए। लोमड़ ये से जवन भाव लग गई, ऐसे ना मारा दोई हुचिया पे। करे हम कपड़ा धोई जात है बर्तन, हम तो कपड़ा ना ही आए आने। तू अम्मा ना दिमाग तोहरे बा, तू अब नई पुरान जमाने के, हम नई मॉडल के, ठीक हो ना? उ का के तो मैं कचार देब ने बर्तनवा ने, इसे कपड़वा कचार देता तुम चमक। दोहाई भगवान की, तू ने तू वॉशिंग मशीनिया तो है नहीं बू, ए वॉशिंग मशीन में कतो बर्तन धोई जात है, तगले तगले, कहो तोहर माई बहन तोहे सिखाए बाटी। अरे अम्मा, इतना चिन चिल्ला, हमार दिमाग फाट जात बाटे। दिमाग फाट जात बाटे, बर्तन लेके आए हो वॉशिंग मशीन में धोवे? अरे मैं धोवाई धोतन की देखी, बटन टिपाई ना दिन तो कहाँ धोवाए? नीचे वो ऊपर दुई लात का सब सही हो जाबो। हे अम्मा, हम मान लेते चला ठीक बर्तन ना धोए पाए, लेकिन हम कपड़ा बहुत निक धोई थे, एकदम चमकाए देत है। जा, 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 जा तू कपड़ा वाला धोवा, जा, हटा। इतनी दुष्ट पतोह, हे भगवान, का जानी कहाँ से हमें कपड़वा तो वॉशिंग मशीनिया में धोआत है, ई कहाँ ओहरियन लेके जात बा बहरमा? ऐ चली देखी ते। अरे हमारी माई इतना बर्तन में डाले बाटे। जा भगवान, कौने मनई के बिटिया तू हऊ, केकरे कोखी में पैदा भई रहू, कवन बुद्धि लेके? ऐ चली देखी कहाँ जात है। बर्तन माजे गए, बर्तनो नाई माज पाए। हमार अम्मा हमें लजवाए दिहिन। चलत ही अपन कपड़ा कचारब। अरे बाप रे बाप। चलत ही निक एकदम कपड़ा साड़ी कचार देबे, जौने एकदम चमके लागे, लेकिन काव दिमाग लगाई जौने एकदम चमक जाए। चलत ही जौन लैट्रिनिया में दाग धप्पा छोड़ावत हार्पिकिया लइके आके डाल दे, जो दाग धप्पा छोड़ाई देत है, तब सड़ियो खूब निक के चमक जाए, एकदम नई प्रेस हो जाए। जाथी लइके आई उहे हार्पिकिये, खूब निक के लगाई। चली हार्पिक पाई गए, अब लपस कचार दे। हमार आज अम्मा बहुत खुश हो जाइए, कहिए हमें प्रेस कपड़ा करे के उहे नाई बा, जरूरत ही नाई बा। खूब निक के पहले हार्पिकिया खोली। करे दुल्हनिया। हाँ अम्मा। ई का चुआवत है? हार्पिक हो अम्मा, जब लाइट, अरे यह तो मना कहत ना, मारे के टूट टूट टट जा। इतना तू आदत खराब बा तोहार, ना पूछा जी। वॉशिंग मशीन में कपड़ा धोए के तो लेके आए हो, टोटी के लगे धोवे, और निरमा डाले जगह तू हार्पिक डालत हौ। लैट्रिन है क्या हमार कपड़वा? एमे हगा मूत लाग बा कि और कुछ बा, संडास बनाए हौ? अरे अम्मा, धूर माटी लाग रहा हमके, एकदम चमक जाए जब लैट्रिन में। धूर माटी लाग रहा, कौन अपने जिभिया चाट ली हूँ? हार्पिक, करे, कवन तै सहूर सिखाई, कवन तोर महतारी सहूर सिखाए बा, तोका चार दिन बैठा खाली आरती उतारत रहिन का? एक्का सहूर गुण सिखाए बाटिन? हम्मे त लागे संझा सबेरे देवी के न्याय हऊ, खाली आरतिये उतारत रही। अरे अम्मा, सोचे घर दुआर इतना निक चमकत बा त लावा सड़िये चमकाई घर दुआर बात खाबू ने, अब चार दिन खाना ना पाओ ना, सुखाई जाबू। घर दुआर चमकत त हार्पिक नाई के, निरमा नाई बे, एरियल नाई बे। ऐसे अच्छा रेह लेगा अगर दे तू। माई, एकदम माटी लग जात, का करबे? बढ़िया चिल्लात हुआ। माटी लग जाए तब लैट्रिन बना हमार सड़िये, लैट्रिन है। हमके लैट्रिन साफ हो जात है। ज्यादा ना चालाक बने के कोशिश जिन करा करा। दतवन दोई बन चुआ ले तू ना, दतवा सफाई जात तोहार, जिभिया चुआ लेवा करा। ज्यादा टेस्ट खाए के मन काहे करे, लैट्रिन में बैठ के घोट मार लेवा करा। ई नदी ग्यारह मौत आवे, अगुआ हमार फंसाई देहेस, हमरे बेटवा किस्मत जारी देहेस। हमार बेटवा उ नदी ग्यारह फूकै ले आए बा, तोहई गोर के देखेस दुर्गा यस मोहाई गे। इन्हें के हाल के रहाई देई। कुल जांच खोज पड़ताल कइ ले होई तब हम बियाह के है होई कब। लड़की बड़ी सुंदर बा माई, लड़की बड़ी सुंदर माई, लड़की हैंडसम बा माई, लड़की ब्यूटीफुल बा माई। कइल बियाह, कइल बियाह, करत होइस करत, नाहीं त हम रड़ुआ ही मर जाब। हमें मजबूरन तोहसे बियाह करे के पड़ा। और तू केथा मनाई हऊ, खाली सकल सूरत बा, और केथा मनाई हऊ। अइसन त लागत मम्मी तोहर मुँह में जैसे कंप्यूटर लाग बा, टक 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 बोलत बाटे। एका बड़ी समझत हऊ, बतिया तोहरे बड़ा तेज लागत बा। लागे ना अपने माई के इकलौती बिटिया है, ठीक हो ना, ज्यादा जिन चिल्लाओ, हमसे ना बर्दाश्त होता। चिल्लाए कहत हऊ, अपन नकलोलवा नोच लेब हम। गुण न सहूर। भगवान गोर बनाए, निक बनाए, तब रोटिया कैसे खाबू? दीवा बुताए गबर गबर खाब, वही हाल तोहार बाटे। गुण सहूर एक पैसा के नाई बा, जमाना चलावत हऊ। का जानी का तोहार महतारी सहूर सिखाए बा, बने बने खाली लकड़ी भी नहीं है का डोल डोल। तो का तू बियाहवा करो तो सीख ले रहो का दोंग बियाहवा के बहुत चिल्ला अरे हम तो कोरा में रही है। हमार बियाहवा होई गया है आज के भाबा। कोरा में रही ना, तो तोह खिलावत रहा होई बाबू। नहीं रही होई बचवा ना जौन जबान चलात हो ना ठेकान ना लागत। इटवा ना आज चमकत। हाँ, वो तो हम देखे ना रहे ना, पता नहीं का का करे हो सास के साथ। पुर हाकत रहे, पुर हाकत रहे। पुर जानत हो, दमरी हाकत रहे। देवरी हाकत रही ना। नदी ग्यारह हमें अगुआ फंसा दे, जो तू जबान चलावत हऊ। बहुत जबान चलावत हऊ। तोहरे जबानी में ना मिर्चा पीस के धई देब। तोहरे गौंवा में ना केहू के अइसन पतोह ना होइए, ठीक हो ना? तनी सुंदर जानू कि ना, हमें ज्यादा बूढ़ा हमें जिन सुंदर बोला। हऊ तो सोना गिरे तोहरे। हाँ, तबे, तबे ना काम धाम के सीखे। सोना गिरत बाटे। इतना निक सौर गुण बा, हमर कैसे कहा थोक दे, ऐसा सुंदरता आग लगे जाए। मना खा तू पराई थोक दे, लेकिन समाज के लजात है। चल थई हम तोहरे अगुआ के लगे लिया के, चला ही लगे, उठा त, उठा। चल तू कान बूढ़ा, इतना सौर गुण हमरे बा, उतना केहू के ना हो, चल। अरे, खाली देखाइन बाटो, तारियस। कच्चा घर हो, तोहे लगाई चढ़ जावा करी थे हम। हाँ, तो तोहे भगवान ना करन, तब कचिलत हो। या? अरे मम्मी। कहो भैया। का हो? तू इतना झपटस बाज अगुआ, हम ना जानत रहे, तनी झटपटाइस तो हाथ अच्छा, ये बताओ, कुछ बात सुना, कैसे तू दौड़त का आवत हो? हाँ, दौड़त का ना आए, हमरे आग लाग बा, टेम्पो से उतरे, दू जन डगर में गिर पड़े हम, ऐसे नहीं से आए। बतिया का हो? अरे चाचा, हमार पहले बतिया सुना, इनकर ना, ये जनता ना, हमरे गोराई, हमरे लंबाई, हमरे का किया तो देख के जरत है, अपनो काली कलूटी आइन, और हमें देख सुलगत है ना। हो, जब तू काली कलूटी हो, तो सुंदर के पतोह बात काहे देख के जरत हो तू ओके? तू अगुआ हा, लेकिन अरे, हम चप्पले से बतियाए। हमें काहे चप्पल से मारे? कौनो सास अपने पतोह सुंदर देख के जरत है ना, अपन दिमाग ना लगा पाता। झपटस बास तू अगुआ हा, ई तोहार तोनिया तोहरे झपटस ही फूली बिया। तोनिया ऐसे ही ना बनी भाई, तोनिया बड़ा मेहनत करे है, तोनिया के ऊपर जाओ जिन। तब इहे मेहनत के है बाटा, पता ना कितना लड़किया लड़की के तू जिंदगी बर्बाद के होबा। तू साफ साफ अपने मुद्दा पावा, का कहे चाहत हो तू? ई तोहरे लड़की जौन बियाह कराए बाटे, हाँ। एकरे केथक सहूर बार रहे, कहत रहा हमरे साढ़ू के बिटिया बहुत चैंपियन बा, बड़ी गुण सहूर बा, खाली सकल सूरत बा बस। सहूर केथक ना बा? थक ना बे। कहे चाय बरे, चाय में गोबर ना दिहेस। हम मनबे न करब ऐसे। मनबे नहीं कितना तो हमें बनाए बनाए पियाए बा। कहे बार, अरे ओकर माई बनाए रही हो, खाली लिया के देत रही। कहे बहनी रोटी पोई देत, गील पोकना लपसी बनाई दे साथे। कहे बर्तन मार दे, कहे वॉशिंग मशीन में बर्तन नहीं दे। कहे कपड़ा धोई दे, जौन लैट्रिनिया धोई जात है, रगड़ रगड़ हर पी के बा, ओकर लिए हमरे साड़ी चुआत है, बतावा, हम एकर विकलांग। कहो सही बात होई? हम सोचे जैसे सब कुल बर्तन वर्तन साफ हो जात, जैसे कपड़ा उपड़ा साफ हो जात, लैट्रिनिया साफ हो जात, तो ऐसे हार्पिकिया से कपड़वा साफ हो जाए, वॉशिंग मशीन से। अरे पढ़े लिखे हो, तोरे बुद्धि ना बा, कदम वॉशिंग मशीन में बर्तन हो जात है। तो ना न्याय, पोछा मारे कहे बहनी पोछा मार दे, कहा जब बूढ़ा के सड़िया नई बाटे, ऐसे मारत गंदी न्याय बा और बढ़िया पोछा मारा जाए। नवाई साड़ी बनारसी कैसे खरीदे रे, ओसे लाते लाते पोछा मारत। तब का कहे चाहे तू, ई बताओ, कुल बात खत्म करा। इन्हें लिया के चलन के महतारी के लगे, जब तक इन्हें गुण सहूर न सिखाई देई हैं, तब तक अपन दबकाए रही। अरे, ऐसन काम जिन करा, गलती सबसे हो जात है, मान तान के अपनी क्या रखा, ई कुल काम जिन करा। तो हई अपने बेटवा लगे नहीं बिये ले। ए, फालतू ना, मूड बहुत खराब। अरे, हम का करब, पागल के गल पतो जेकर गुण सहूर ना तो काहे तो ही अपने भैया के लगे चली जा, तू काहे न? बहुत बोलत हुआ, बोलत ना है, समझे रहुआ। देखा कितना जवाब लगा। अच्छा, वैसे बोलबू, बोलबे करे। हाँ, बोले में तेज बा, सहूर ना बे। नहीं ना, सहूर बा, इतना निक सहूर बा, ऐसन पता क्यों ना पाए। चुप मार के कतौ जा, फालतू चक्कर में जिन पड़ा। ए भाई, ये हाथ जोड़त है, रखब ना। तू जौन दहेज फहेज ले हो, वो दे दिए तो चले, लेकिन इनके महतारे के लगे हमें लिया के चला पहले। चला, अच्छा, जब ना मानबू, चला। अरे, अरे, लग जा गोड़े मन के, लग जा। अरे, कैसन बहिनी समधिन, का ई बात हौ? कैसन? समधिन हमसे पूछा, उनसे शांत रह दे। हाँ, हाँ, बताओ भैया। हमें कहा दिन फंसाई दी है, तोहरे बिटिया के सहूर सुना, वॉशिंग मशीन में कपड़ा जगह पे बर्तन धोवत है। इतना न्याय सुना पहले, जवन लैट्रिन धोई जात है, दाग धप्पा छोड़ाई जात, तोहरे लैट्रिन तो बा नाहीं का जनबू, ओसे हमार साड़ी धोत रहे। का रे बिटिया? हाँ अम्मी, हम कहे ना, जैसे लैट्रिन का के दाग धप्पा छूट जाता तो वह सड़िया धोए देत, हमके एकदम पूरा मैल बैठा रहा, एकदम पूरा मैला बैठा रहा, जैसे हमके छोड़ाए दे। बनारसी साड़ी से जो है ना, पोछा मार दे इनके घरे की। तू चुप रहा, तू चुप रहा, हम बतावत है। तोहार बिटिया ने केथौ सहूर नाई बे, खाली चार देस चमकत बा और सहूर तो केथौ नाई बे। चार देस चमकत बा न, तोहरे घर में तो खुदे। तब का करे बिदा, काहे तू ही चमकाए, तू अपन अरे बहनी, कुल करत धरत रही। का करत रही? केथौ सहूर बा? रोटी पोक कहे, आटे पोक गील कई दिहेस। चिथरा से रोटी बने देस, गैस हम, जब सीख गई तब से हम बने बने खियावत है, नमके बसने न्याय मोटाई के कहे या देखा ब्लाउज कहाँ जाता, गली जात है। तोहरे बिटिया केथौ को सहूर ना आइबे। एक दिन कहे बहनी, हमारे मंदिरवा में जाए पूजा कइ दे, गए संठा लेके अगरबत्ती जलावे ले आ। का रे बात बिटिया? केथौ सहूर बा? नाई मम्मी, बहुत झूठ बोलत है, हम नाई कुल करे रहे हैं। हमार बिटिया ने बर्तन वॉशिंग मशीन तोहर बिटिया जाए धोस, बताओ, वॉशिंग मशीन ऐसे चबुआ जिन, हमार बिटिया बनवत रही, हम खाए के देखत हऊ, ऐसन बनी बाटी। अरे चुप रहा, बिटिया खाते तोहर भरत न होए, अपने हाथे बने खात होबू, खियावत होबू। अरे माई गोड़वा। झूठ जिन बोला। ऐसे जिन कहा। अरे जेकरे सहूर रहे तू लात बात खाए ससुरे में, केथौ को सहूर ना, खाली चोंच लाल करे दिन भर में बीसन दाएं। और तो चोंचवा लाल करे बिगत लिया गए हुआ, सास ससुर नैहर बाटे, बन्ना अरे चोंच लाल करे। सूरतिये से हमार पेटवा ना भरे बचवा हो। चोंचवा ललवा ना करबे, तो गउँवा दसवा कहिए का ससुई कुछ देत ना का? ये तो जैसे लागत तोहरे में आई है। और का? और बातें बड़ी बोला है, तू उल्टा बोलत हऊ। हे देखा समधिन महाराज, तोहरे दुआरे हमें मजबूरन में आवे के पड़ा। इन्हें गुण, सहूर, अकिल, बुद्धि कुल सिखाइल हो, तब जब कुल सीख लेंगे तब हमरे लगे फोन किहू, तब हम भेजब के हुआ लिया जाए। अरे बहनी, धीरे धीरे समझाए हो तू, धीरे धीरे बताए हो तू। अरे तू 1 साल से, 18 साल से 21 साल तक ना सिखाई पाओ, अब हम धीरे धीरे नहीं अपने बुढ़ाई तक सिखाई, कहिए वो सीखेंगे। सुना, इतना दिन अपने महतारी को बने अच्छा, बस करा, लड़कियां हैं तो अपन लड़कियां सिखाई लो खूब, जब सीख लेंगे गुण सहूर तब हमरे किहे बिदा के हो। अब तो अगुआ हमें ठगेन बाटेन। ठगे का बाटेन? लड़किया हउए है, कुछ ये सीखे, कुछ वो सीखे। माई, बुढ़िया बहुत नंखिन बाटे। इही दिन रात बिने तोहे सिखाए। ए, समधी, हाँ। एक बात कहा चली आए। हाँ, कहा। जब सहूर गुण सीख लेई हैं, तब इन्हें लिया जाब, नाही ते छोड़ छोड़ौती कैलू हम तैयार है। जितना देहे हो, तू आपन ले लो, और जितना हम लाग लगा है, हम आपन, आपन समझ ले। इहाँ तक बात आ गई बे, और हम्मे क्लियर बताए तू, हमरा लड़के के बीसन लड़के के लाइन लाग बा। अरे तोहरे बीसन लड़के के लाइन, इही दिन रात बिना कहत रहे बिटिया, अपने घरे जाबू पानी से पातर बुढ़िया कह दे, सारा सहूर सीख लेबू तबे तू हाथे पर रहबू, तब ना सीखू, तब ईटो तोहर काम ना देहेस ना, कहू ईटो पोप देख के कह लेबै। हाँ मम्मी, अब का बताई, गलती होइ गई, हम अब ऐसन न करब, बहुत अफसोस होत हमें कि हमार मम्मी सिखावा दे, सीख ले। तब तो झटकत रहू, चल चल, हम यूट्यूब पे देख के कइ लेब। का तोहार बुढ़िया कहे ना देखू यूट्यूब पे। चला का करी? का करी? थुकाई के आई गऊ ना, होई के संतोष तोहरे, हमरो नाक कटाइल हो। जब तोहर भला भाई, ई दिन रात बिना तोहर हरदम शिक्षा देत रहे। मारू चौपट कइ दू, इज्जत मोट लगाई दू रानी। चला, चला, अब तो हमरे कोखी में जन्मी हऊ, हमरे मूड़े चुरबई करबू। चला, अब सीख जब सिखावत रहे ना सीख पाऊ।